ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमाब पूरा गौआ राजा जी, ले ले अइहा सेंट पदनौआ राजा जी। ओए। का भाई? रुका। हाँ। राम रत्ती घर कौन है? राम रत्ती घर वही पियरका घर देखत है ना? हाँ। पियरका घर के बगली जौन पेंटन आई ने। हाँ। हाँ, जा, वही घर है। लेकिन बहुत पाजी बोका, ध्यान से जाया। चलो ठीक है, मैं देख लूँगा, तुम जाओ। हाँ, जा। अपना काम करो। के यहाँ चापे चलावत, देखात नाहीं बाटे, अंधरी चापे बा। राशन कार्ड विभाग से आई, राशन कार्ड दे लेवा बा हैं। अरे साहब, आवा, आवा। आवा, बैठे। राम रत्ती तोरे नाम आए ने? हाँ, वही नहीं राम रत्ती। बुढ़ाई गया, सहूर नाहीं न बात करे के। बुढ़ान नाहीं अही अबे हम। हमरे आगे तू सब का हुआ है, तोरी नाईं लवंडा ना, बौन जंग चराई थी। आवा। ए बिट्टी, बिट्टी। का हुआ है? अरे कुर्सी ले आवा, साहेब आए हैं, राशन कार्ड बने, जा लेके आओ। ये तो टकलाऊ साहेब लागत हैं। अरे लाभी बकवास कर भी, जा लेके आओ। लड़की के समझाओ, बदतमीजी न करे ना, राशन जौन बना बना पावत है ना, काट देब, सही हो जाबा। अरे नहीं साहब, ऐसन काहे कहत हा? राम रत्ती। उठ जा तुम, बैठी है साहेब, उठ। तू तो कहा जाए, लाओ कुर्सी। तो तोका बैठे के है, साहेब खातिर आए बे, उठ जा, हट, अब्बा का नाम है एकर? का नाम है? एकर नाम प्राची है। ले, एकर हम काट देते तुरंत। अरे नहीं साहब जी, काटा, अरे। हम मारे कहत है। बदतमीजी करी तो काट दे लेबा, सही से बात करें। खड़ी रह, बैठे साहब, बैठे। लाओ इधर कुर्सी। यहीं बैठे हम देब ना। का बात है साहब, का करे आई है? हम आए राशन कार्ड विभाग से। तू लेते हो ओवर राशन। कहाँ ओवर लेते है साहब, जवन बाटन फैमिली उहे लेते ही है। तू दू दू मेहरारू के राशन कार्ड लेता है, ठीक है ई। ओकर बाद लड़कियन के लेता है, सात आठ आठ लड़कियन के। ई सरकार जौन तू चपत लगावत है, कहाँ से आई? अरे तो जब दुई मेहरारू बाटे हैं, सात आठ लड़कियाँ बाटे तो कहाँ जइहैं उन्हन? बतावा तो, वहीं बतावा, पैदा भा हैं तो कहाँ जइहैं? राशन ना पाइन तो कहाँ से खाब पियब हमहू? गए टका लब जात है जो। यहन जाँच करे, सात आठ लड़के पैदा भा हैं। सरकार के ओरी से आई है, सरकार ई कहे बा जौन फर्जी ओका काटा। फर्जी एक्कौ ना साहेब। कई लड़कियाँ हैं? छह सात आठ बाटे हैं कि याद नाई बाटे है, और फिर पेटवा में बा है। कहाँ हैं बुलाओ? हैं? कहाँ गए कुल मिली? हम का चनी? ये बुलाई लाओ। हमें ते बुलावे? कहाँ गए रे? इतना सारे यहाँ से वहाँ घूमत रही हैं। जल्दी बुलाओ, तुम साला नंबर पे नंबर लगाए हो, चापे पड़े हो, पेट में है, खाली नहीं है एक बार भी पेट। अरे तो बतावत हा, हा, 52 लड़कियाँ होइहैं तबे जाइके जवन आई है, राशन वासन मिले बढ़िया, फिर कमाए धमाए कहिए घर दुआर कैसे बने? जब एक एक जने लेबा दू दू तीन तीन यूनिट, 300 यूनिट कम से कम लेत होबे, तबे तो कहत है सरकार के परेशान बा, सरकार वहाँ परेशान बा, सबके घरे राशन पहुँचावे चाहत बा, और तू अपने भर लेता है कुल मड़ार भर तोहार पेट। लड़किया खात है नहीं, एक काठी हुरत है ना, ना ये। सरकार काउ कहे बा, सिर्फ दो लड़के पैदा करा, केर के है? छह सात ठहन याद नाई बाटे हम्मे। तोहार राशन कार्ड हम निरस्त करत ही, ठीक? अरे साहब, ऐसन काहे करत हा? तोहार घर बना बा, गाड़ी खड़ी बा। अरे घर का बना बा, यही मढ़ई है, पतरा धरे यही। तो सरकार ई घोषणा के बा, जेकरे घर और न होए, उनका राशन मिले। तोरे घर बा ना? जल्दी बुलावा, हम वेरीफाई करी और तोहार राशन कार्ड काटी और चले निकले हियाँ से। कहाँ गए रे कुल मिले ना बहन तू बहन, अबे, अबे जल्दी। खड़ा, खड़ा रह लाइन से। अबे जाँच हो तनहन के, साहब नहीं हैं कुल। तोरे यहाँ नन कुल? साहब, दू ठे एकदम पक्का बाटे है, बाकी कुल ना क्लियर ना, हमरे हन के कर रहन है, शहर चला जाए, हो जात रहन। अब हमरे कहवाई है, जनता ही है, है। अच्छा। हाँ। हो जान के भाई और बाटन। के मिली आई है, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। एक आध मिली और होई है साहब। ये पूरा बाजार लगाया, गाँव मचाया, का है ना मच्छी बाजार? क्या मच्छी बाजार? नंबर पे नंबर लगाया, कई साल भा शादी भए? अबे ज्यादा दिन ना भए बाटे। कई साल? अरे जान लो, साल भर में दो लड़के होत हैं ना। अरे, कई साल भा शादी भए? क्लियर कुछ बा नाहीं साहेब, जवन जाँच करे के जाँच करा। 5 साल? हाँ, 5 साल भा बा। 5 दूनी 10, 10, तोहार तीन लड़किया और कहाँ, जल्दी बुलावा। कहाँ गए एक बार भैया? ए बड़का, यह है, आई के बा, यह बा। एक्को बार पेट खाली रह देता कि नाहीं रह देता? अरे ससुर जी हमरे कहे रहन, पेट खाली बिल्कुल नहीं रख हमरे बिटिया के। नंबर पर नंबर लगाया, पूरा जिले बसवैया है का? देखा? आज हम राशन कार्ड तोहार काटी थे, साला सरकार के चपत लगावत है तू। ए, इनका से काम होई गया? हाँ, होई काम। जा, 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 तोहार छेड़ भेड़ चराओ, खड़ा है यहाँ घूरे। जा। जाँच होई गई तो खड़ा हाथ गए हैं। दुइ लड़के सरकार पैदा करे के बाद 20 लड़के हुआ है, ओकर के भरे? के भरे का? हम पालत है, खियावत है, राशन मिल जाता है 1 यूनिट पे, और बाकी हम ही देता ही है। मेहरारू कहाँ, बोला जल्दी। हाँ? मेहरारू। कहाँ गऊ हो? का गढ़त बा अंदर भाई? कहा तहे तोका बदे पकवान बनवत है, भगत लुटू चकराता है। के साहेब मुँह न बाए हैं। एक पेटे में बा, एक कोरम बा, सात ठे घूमत है ना, सात दुई नौ, और एक खे बड़की, ई के है? अरे बहिन है। तोरे ज्यादा दिखाई लगता, अबे ही बेनो कोई मार बा खीर तहार निकल गया है। तुरंते काटा बब्बे, समझावा इनका, काट देई। नहीं, नहीं साहेब, काटा जिन, अब जमाना है, ये काट देबे त हम भुखमरी फैल जाए, कहाँ जाब हमसे? एक आध ठेला राशन लाई हन का? अरे अब बस करबा, सांस ले लेबा कि बे और चले आगे प्लान? देखा, हम ऑपरेशन से डराइत हैं, हम ई कुल ना करवाओ। अच्छा, तू? हाँ, अबे 2 दर्जन हो जाई साहेब और ना, तब जौन है ये देखा जाए। भगवान जवन चाहिए, देखा, ये सब भगवान के देनी है ये। मनई अपने आप कुछ करत ना है, जेकरे लड़के दे लागे। छोटवार लंका उनका बसउबा का? हाँ, बस जाए, देखा जवन हो जाए। भगवान देखा, जैसे चाहे ढेर लड़के रहत हैं ना, तो आँख ओख के दिखाई नहीं पावत। हमार चढ़ाउबा? साहेब, एहू नउवो चढ़ाए तो बहिन है, जवन है, यही हमरे लगे बा, खात है। बाबू बुजो जवन है, ये गाहन कहता हूँ, अंतई। कहता ना, जवन पेटवा में बा, ओहू चढ़ाई देई। हाँ, चढ़ाई देबा, ठीक रहे। चढ़ाई देबा, ठीक रहे। चढ़ाउब ना, काटब। सात ऊ दुई ई, सात दुई नौ। नौ जने काटब, काट के सिर्फ दुई जने के देब बस। अरे साहेब, आए ऐसन काहे करत है, कटबा काहे के? और कुल लड़कियन के अपने कहते भीख मांगे चौराहा पे चल के। अगर काट देबा त हमसे कहाँ जाबै? कहाँ जाबू? अपने घरे रहबू। तो घरे बाटे तो तोहका राशन ओसन दे में कवन दिक्कत होत बा? भाई, हम सर्वे वाले ही, हम अपने घरे से थोड़ी देते ही। सरकार सर्वे करे के कहे बा, सर्वे करत ही। ई सर्वे का हुआ? सर्वे का हुआ है? आलू है सर्वे। सर्वे नाहीं पता बा? आलू है तो वही पठाई दे। अरे मत मारी, तोहार जांच होत बा, जांच। समझाओ बदतमीज को। अरे हमका बदतमीज कहत हन? साहेब, जांच है, लेकिन जाए दे। हम कहते लड़कवा अहन है, तो झूठ है नहीं, तोहका देखाऊ दे है ना। काटी? नहीं साहब, काटा जिन। काटा जिन, अबे हमारे कई मेहरारू बाटई है, ओकरे लेके गबई जाए की है। अच्छा, अबे कौन मेहरारू बा? बताए था तोहका तो उठबा। घर बा तोहरे, गाड़ी बा तोहरे, खेत बाड़ी बा, तोहका मिल नहीं पाए, ठीक? तोहर राशन कट्टू। अरे अगर साहब। हमार कटबा ना, हम मरबो करब। कलम चल गई, ठीक? राशन कट के सातौ, ठीक? क्लियर। अब ना हो, चला आगे घर दिखावा। चला जल्दी, टाइम ना है हमरे पास। राशन तोहर काट दे, चला दिखावा, आवा। आवा साहब। कहाँ है? बोला, बोला। कहाँ गऊ हो, आवा। का हुआ है? ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमाब पूरा गौआ राजा जी। ले ले अइहा सेंट पदनौआ राजा जी। कहाँ पागल लिया के चला आई है? भगवती लूटा का भर मिर्गी आवेला का है टकला हो के? अब तोहार राशन कार्ड न कटे, तू चाहे एक तल्ला, दुई तल्ला, तल्ला तल्ला, तल्ला तल्ला लाद दे, चाहे गाड़ी ला, चाहे घोड़ा, चाहे ट्रक, ट्रैक्टर, बोलेरो, मार्शल, सब ला, चाहे जवन ला, चाहे एक लड़के पैदा करा, चाहे दुई लड़के पैदा करा, चाहे पूरे से नारा बहाई दे। ठीक? अब आ? काहे साहब, का होई तोहका यहाँ आए पे? कुछ नहीं बाबा। हैं? कुछ नहीं बाबा। बैठे। का नाम है तोहार? सुंदरी। एकदम दिल खुश। अब राशन कार्ड तोहार नहीं कट सकत। अब ए पेटवा ओटवा जवन देखात बा, ढाँक जाओ का, सहूर ना बा। एक से एक से पागल बनाई लिया, चलाऊ बा, उल्टा बेरी हमही कहबा। पागल है, साहेब है नहीं। राशन कार्ड विभाग से राशन कार्ड काट देब, लेबू बहे। नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। का नाम है तोहार? सुंदरी। हाँ, सुंदर बाटिन। तू ना बस अपन नंबर दे दू, राशन कार्ड तोहार कटे ना। अरे साहेब, लिया आए चले, बुढ़वा से एकदम परेशान होई गए है। चला। तो का बुढ़ापा देखात हई हम? हम इनके साथे रहब ना साहेब। मन डोले, मेरा तन डोले। का होत बा? मेरा दिल हो गया खराब। हम साहब जानत ना रहे, इनकर एक मेहरारू और रोज एक लड़किया हो आवत ही। अरे तब्बे और हम दुइ शादी करब, तू का चिंता लेहे हुआ? तू दुइ ना, चार ठे कर, इनहू कहीं बैठाए रहा, लेकिन हम जाते ही साहब के संगे। वहाँ जवाब दो का हम। बदतमीजी ना करा। खोले अही। ठीक, बदतमीजी ना करा, राशन कार्ड में काट देब, ठीक? हाँ, ठीक बाटे, हम तो पैदा करो। कहाँ हरिया जवन है चला जाता, तो हम खड़ी हो, हरी चला। ये हरिया अब खड़ी ना होई देबा तू। अरे तो देखा तो चपका जाता है इन्हें। अरे एकदम पगलेट ही हऊ का? बदतमीज कहीं के, राशन कार्ड काट देब, चल उधर। तो का चपका जाता मेरा वो समझ रे? एका नाई जानता है, हमरे वजह से साहेब जौन आहे राशन कार्ड कहत हैं, चाहे जितना लइयावा राशन। हाँ। अरे तो लइयाव, लेकिन चपका जिन, वैसे दूरी से बात करा। हाँ, रजिस्टर इधर लाओ, रजिस्टर दो। दे बेटी दे। लखवा जाना है, पेनवा के मार फूट जा टुंडवा। बदतमीज, अभी राशन कार्ड काट दूंगा। कटवा तो हमरे भौजी को लिया जाता है, पेनवा के हम अम्बे लतियोबो करब। सहूर नहीं है तुमको। अब तोहार राशन कार्ड जानता है? हाँ। कह देता ही सही बे, टिक कह देता ही। अब तू चाहे जौन करा, ठीक? हाँ, हाँ साहब, ठीक बा। हाँ। राशन कार्ड हमारा काटा जिन। हाँ, और 500 रुपये दे दिए, ठीक है, अकाउंट में भेज दिए। का करे 500 रुपये दे दे? ओकरा मेहरारू तोहार लिया जाते हैं हम, हाँ? कहाँ का लिया जाता है? अरे पढ़े लिखे ज्यादा हैं, इनका थोड़ा नौकरी शौकरी का प्लान समझाओ। अच्छा, अच्छा, जा समझ लू, कह दे जो साहब समझावे। हाँ, समझ लेबै। हाँ, हम तो जानता हूँ, ऐठा उठा पही है। हाँ, टेंशन जिन ला, राशन तो मिले ना, घरे बैठे रहबा। हाँ, हाँ। हाँ, तनिका हम जाते प्लान समझाओ राती में, ठीक है? राती में? पागल, राती में शांत रहा दिमाग। अच्छा। बदतमीज। अब दिन में इधर दिमाग भटकत रहता है। चला, चलो। जा भाई, जाके ले आई के। जा भगवती लुटुर ले आई के तोके पागल बनाए के। का ले आई रे? मेहरिया तोहरे। पागलेट ना, तो प्लान समझावे के अब साहेबवा। प्लान समझाए चुका। गइन, भाग गइन। वहाँ भाग जाइए, हट के भाग यहाँ से। भाग गइन। अरे भाई रे, अबे मार भाई, पागल।